अरे, में रहबू अपने मम्मी के में? खाए, तोहरे वाले में। हमारे में? हाँ। हमार खाना तैयार हो बे, तोहरे मम्मी जब घाम लागे तब उठिहीं। आज कल भगवान से नहीं तो काहे काहे उठिहीं हो। देखता चाय वाय बने के अपन पी लेता ही, दाल, चाउर, भाजी, पूरी कुल बने हुई के दे दी है। हम अपन पी लेता ही। पानी है। का झूठ बोलू या चाय? पानी है। चाय और है। चाय है। तब? तब एक खाए के होए तब हमारे में रहू। ना जाए अपन महतारी के में। हाँ, तोहरे वाले में रहा। ठीक बा। एका जानता हूँ ने, अब हम अपन अकेले बनाई के खाए लेबै, क्षण भर में है। अब उनका सबके जोहत रहब, जोहत रहब, 1 बज जाए चाय मिले में। जौनी समय ओसे चाय दे, ओइ समय हम नहाए खाए के ओट जमाए रहबै, टहरब यार मजे से। अपने घर के तो बनवे के आराम बा हमका। और बेटवा? हमका सपना जो है, बेटवा न बिटिये, वहीं अपन दोनों परानी बनवे खाए। तो वहू देखा नातिन, के नाते तो ओका कहत ही कि तू लड़किया हो, पढ़े लिखे जात हो। अब हमारे में रहबू, अपन समय से खाना दे दिए, खाए के टिफिन ले लेबू, चल देबू। लेकिन आज मैगी बने दे पड़े। ठीक बाटे। मम्मी खुद काल कहे रहे। हाँ। चलो ठीक बा। लियो मैगी बनाई दे। हाँ, जल्दी से बनवा। लियो। हाँ? हाँ, वहीं बा। लेके आवा। वो टोप ले आवा। ई कलर गोभी है बाटा ई। अरे ले आवा पहले मैगी है। उ त सलवन धइले, उन टोप बले एतावा, छोटका टोपवा, उन बनाई दे। टोपो ले आवा। हमरे आलू में टमाटर ना आऊ। तोहरे आलू में कुछ ना आऊ। टमाटर। काटे के हाथ में। टमाटर ना आई बा। अरे टमाटर वो कच्चा बा। रहे टमाटर, ये सादे तोहर बने। ठीक बा। हाँ। उ ले आओ टोपवा। तो पिया फिर हाँ। बादाम खाई। टोपवा दे। ला। पानी देता। दे। पानी पहले गरम करा। ये क्या है इधर आता? ये दिया सब होता। हला। दम से दे। पोछना, आइ गयो? हम तो अपन खाए गए रहे कि बंटवारा हमार थोड़ी ना भा बाटे जौन बइना खाबई। अरे पेटू, तू पेटू आहबई केहू है। तू अब जौन देखा, तू तो 12 बजे उठत हू, लेट उठत हू, और हम चाहो जगले वाली अपन खाई लेबे, लड़के कुकुर को बराबर होत है। हाँ, नहीं। अपन जमाई जमाई के खाई ले दही, इनका सबे के रखब तो लगता ही रही जाबे। तूने दहियवा। का हट जा, ठठे ना करैया तू, तोहका दहियवा दे दे। हम अपन जमावत है, कहना है अपनी महतारी जमावत खाई लो रहू तो हमरे भाई के है। खाई मन खाई में घियवा ऊपर बाटे। निकाल ले क्या? हाँ, हाँ, जिभिये चारी हाथे के बानी क्या लेबू जरूर। निकाल ले अब सही में। अरे तब का? कैसे निकाल लेबू? निकाल, तू कर। हटा, हट जा। छुआ जिन। हम दही जमावत है, अपनो बदे तोहका सब बदे। हमका? बिदु, हम तो तोहरे ओर से ही, हमका देख परे रच के। अरे, तो जब हमारी ओर से रहबू तो ना तू वहू दिल बदलू, खाए के बाद अपन महतारी के ओर बदल जात हू, ए बहिनी। नहीं। हाँ, हम जानी तो नहीं। हटा। तोहरे ओर अरे, एक सही रच दही हम अपनो के जमावत है, तो हिमसे एक साझी के आई जाई। ए, पता ना, खबा। ला हे राजा। ए मम्मी, हे मम्मी, हे मम्मी, ला, ला, ला। गिर जाबा, गिर जाबा, देत है। का भाई ये? हाँ? खाया होया? नाही भाई, खाए ना, बनवत ही खानो, खाए लेबे पे। अच्छा, कैसे बताई, जो नियल भूखी बर्दाश्त होत रहा है। का कहिए? ई है ना, बर्दाश्त करत रहा, माई बहनी के राजे में ना, कूदा रहा मेहर लेके अलगा, बड़ा मेहरिया भरा है। सोचा कि मेहर बता दुनू जने अलगे होई, जब लापस कोई के खा लेबै। हम तो बोए, खाए, माजू धोए पे, तोरे बिटिये को खिया दिया, स्कूल चली गई। का करे, लड़किया बाटे, बनवा तो आराम से बनाई, ठंडी पाला म का करी, कैसे? अरे का हमरे पेटवा भारी रहा है, कोई खिया होती हम लड़कियों न देखी। अरे ये किताब भूखी बर्दाश्त हो गई करते। अरे तब का, अब तो मेहरी के ओर से बहाना लेके बोलबे करबा। एक मारी तो हम अपन दोनों तीन पतोह लेके अलगाई गए है। ये ना के गरीबी में है झेले, उन्होंने हमार कमाता है, वो तो पैसे कौड़ी देता है, हम अपन बनाई के खाई के ओट से डोलत ही, झंखत जाए ऐसे दुनू परानी। ये जो कमात धमात होता तो काहे के अलगाई थी? तब तो तोहऊ के ऐसे लेहे रहित अपने में ना, ओने कमात उन्हन के लेहे यही। अब आई तू ऐसे दिनन कंडा से आँख पोछबा, जाना? अरे बहुत दिन पोछे, बूढ़ा बोल, बोल बूढ़ा। बोलत का वही? तब तो कूदा हमार मेहरिये सब कोई खियाए न। हमहू जब कमाबे, कमाई नहीं गया, ई बैठे रह गया गोबर काढ़त। वो अपन चलइया बेटी ही रहे, पढ़ाई लिखाई में है। वो तो रहबे करब, गरीबी में भाई तो रहे परबे करे। दिन सबके बदलत है। बदले बताओ तुम। तब पूछा बूढ़ा, गरीबी मार देख अलग होई रहो ना। बताओ। भला इतना तोहरे याद होत है। अरे। यही तोहरे आँख खुलत, यही के नाते ते अब तू सुधर जा, यही बदे तोहका अलगा है जा। आवा खाना खाइ ल्या। हाँ, तैयार बाटे? हाँ, खाना कब्बे तैयार है। आइए। आवा खाइ ल्या। पानी वानी रखे हो? हाँ, कुल रखे हैं। ऐसे पनिया हाथ धो ले। कहा भा, तहार अम्मा कुछ कहत रही क्या? हाँ, का बताई, कहतो ना बनत बाटे। जब अलगाए गई तब का करे पीछे पड़ी? हम चाहे नून खाए, चाहे रोटी खाए, चाहे मांग के खाए, अलगाए दिहिन, देखत हम ऐसे मड़ही दे दिहिन एक ही है। न कमाए की हाल है। अलगाए दिन न एक बर्तन दिन, एक जना मांग मांग देखत है, एक परात दूध देखत है, ये एक ही चौका को रहत दूध मांग लेके आई बनवत है कैसे। हम तो संतोष के तब का करे, तोहका भरे भी दुला गए, तोहू का लगवाई हम से। ना, एक भटना ने बोली बोलत रहे। बोले तो बोली ले, सब समय आए। कहाँ खाया हो? खाया भैया, खाया? हाँ, खाई हो लीन क्या अपना? अपना खाए डोलत ही। अपना देखत है, इंडक्शनवा ले लीन, गैसियो ले लीन, घर दुआरवा ले लीन, ये सारा सब सामान अलगवे इसी तो दुनिया में होत है। तू आज कमात हो तो तोहू जौन है चपकाए रहती। तू नाय कमात है, हम आपन देखत है लड़के ले ले, हमारे तो कहीं नाय पाए, हम एक हमरे लड़के बाटे, छोट ठंडी पाला म कैसे बनाऊ आखिर? ये अपन मड़ही कैसे गुजारा करत है, का इतने फोन कर जौन है उनके छाती सांप लोटत है। युग न रह देहिन। बताए तो कहे खिड़किया बाटे, बताऊं, बनावत है, खात हे बा, मांग लेके आए रहे, काल गए रहे खेते में से उनके खोट लेके आए रहे हैं। तो इतना सब्जी बनाई, इतना रोटी है, आटा उनके हिस मांग के लेके आए हैं। अब खेतवा कैसे जो ना छोड़ फाड़ दे देते ना कि वो दूसरे का दिए ले। तो करे करबे करे बिना कुछ के चले ने। हाँ। न के पे न बोलते हैं भाई। अब एक नान के बेटवा बेटी कैसे जो ना भेजे ही वैसे जो ना है कि बेटवा हमार देखता है नान के, कि ना हो कुछ खाइन पीन कैसे रही हमार लाल। देखता है। अरे यार, न भियान कमावे करे। हाँ, का लाल? वहाँ खेले जाबा, वो तोहरे उनकर आजिक दुआरा है भैया। ये भैया। दादी मरिहीन, दादी डन्ना। खाना दा मैं। आवा तो खाना खाए ले भैया, खिया जैसे बिट्टी भाई दे छोड़ के। का बेटा? वहरी के धुआं बेटा। तो कैसे करी बताओ तो? उनके बैठावा वही पे। धुआं नहीं लागत। वहरी के बैठावा धुआं ना आए। ला, बैठ, बैठ दे, बैठ जा। बैठ दे। बैठ जा। ये देखा तो का, उनके ही देखता है, वो इनका, ये सब जो बासी रोटी मांगे रहे, हम सोचे रहे कि अपने भैया खिया दे दे, हला। ला, खाई। बुढ़िया बहुत बोली। जाए दे, बोले जाए समय, आज बहुत तेज के यहाँ है। कम कीजिए। चूल्हा तक एक तोहार माई ने आए दिन खाना बनवे के। करे आए, अब जितना सतावे के सताए ले, सताए ले, आए कबो हमरा सब दिन आए। यही मड़ही में का हमेशा हमारे सब गुजारा करत, हमार सब यही मड़ही मारे के बचिया रहत हिन, कोरे ये मशीन जना उनकर मांग के लेके आई। यही देखत है, यही खाना पीना, यही लड़के बच्चे ठंडी पाला म टाट देखत है, दूसरे खेत मांग के लेके आए बिछाए ही। का करी, कैसे खानवा में दे, हमरे भूख लग बही के। अब भाई समरस ले लेता है, बैठ जाता है। देखत है? एनही, एनही, एनही बनिहिन देखा बादशाह बन गए। देखा? आहा। आहा। एनही, एनही हमार सब दुख भुलवाई गया था। ये नहीं, हमार समझदार लाल हन है। तो छोड़ दे, दुआरो खेल ले। अरे माँ, बूढ़ऊ चकोट चकाट ले, बहुत रगड़ करत ही लोग। नाही, अरे हम देब न कतई, ही तो अलगाने नहीं है। आज हमार छोट लड़के रहा, हम काम धाम ना कइ पाए, कहीं तोहर भतार कमात ना आवे, तो जा तू सारा काम गोरू बछरू खेती बाड़ी करा, तो जेकर कमात वो बैठे बेडे पे। हम अपन लड़के के चली भूत टोटका कइ दे, भूल हो। कतई ना दे। ये खेले ही दुआरो बाटे था, अरे बाटी हम मार मुर दे तोहार माई, काहे तू ना समझ पे उतर? इज्जत हो खत्म का करता। खेलबा? ना बेटवा, आज ही मारी, आज ही मारी, आज ही मारी। हट, हट। आ देखा कुत्ता आवता है, देखता है? खनवा में दे, कसम देबू खनवा में। हला। हरिओत ना एको बटे। ऐसे खा। इहिम खाल धाई दिए, छोड़ दिए, साँझ के जौन है, थोड़ के, थोड़ के हमका, थोड़ के बिट्टी के। अरे बाप रे। खाई ले, हाँ। का करबा? और थरिये न घरे बाटे मेरे। जैसी है नेरगे, तहाई ही नेरगे से कलगउआ कराई दी है। देखा तहा जवन दशा बीते तहाई है। कैसे कैसे को पोई रोटी, कैसे कैसे बनाई। ठंडी पालम सवेरे से उठे हैं, गए पहले उनके ही, उनकर बर्तन माज के आए हैं, उनकर गोबर काढ़ के आए हैं, तो जौन देही सोन लेके आई बनवा तही। कैसे कैसे कमाए उमाए न जाबा? जा। कब तक केकरे ही दुआर, उनकर दुआर बहारे, उनकर गोबर काढ़े, उनकर बर्तन माजे, तब जाके दो रोटी गुजारा होता। ऐसे कैसे खाए ले, तब इनका रचला, तब रोटी बनाई ले। ला। देख, खात है। सोचत है, यही साल इहे चले। ओकरे बाद बिटिया के जौन है स्कूल में फीस जमा कराई, सोचत है, जाब एक दिन स्कूल दुआर मोहार बहार बटोर दे, वहीं पूर हो जाए। हाँ। नहीं? बला रहन उनकर गुरुजी कह रहन कि आज जौन है ये, अगर एक टाइम बहार देवा करब, स्कूल साफ कर देवा करब, तो जौन है ये, उनमें लाडो के मजदूरी, उनका मतलब फीस उस कट जाए। सही रहे ना? चला, चलाओ, वैसे कैसे गरीबी, गरीबी में तू जाया कमाओ, कबो हमारा सब दिन बदले। का करी? ले ले तू आइन कस के। इनका लेके हम बैठी, ये अपन वही पोत खात जा, लेके बैठे जा, हम अपन खेत भराई जात है, जौन जोते बोए है। ले, ले के। ना? हाँ, इनका